हे दखिनहा, इहे तो दुकनिया हुआ जौन बताए रहे? मने इहे दुकनिया तो हुआ गजरिया का। मने सही पता पहुँचा गवा गए बा कि नाहीं पहुँचा गवा गए बा? हे जिज्जी, इहे दुकनिया हुआ तो, इहे दुकनिया तो बड़े जने बताए रहे, तो लइके गए रहे गजरिया। चलो पूछा जा उनसे, दुकानदार से। हे भैया, हम्मा गाजर देखाई दियो। गाजर? मने यहाँ गाजर कहाँ मिलत है? ई गाजर के दुकान तुहाँ देखात बा कि इलेक्ट्रॉनिक का दुकान हुआ? यहाँ गाजर नाहीं मिलत, हुआँ जा बाजार में ठेली ठाला पे गाजर मिलत होई, जाने यहाँ गाजर नाहीं मिलत, वहीं गाजर के दुकान देखात है। अरे हे जिज्जी, इहे दुकनिया तो बड़े जने बताए रहे, मने जौन मन कहा तौन लइ लियो, ये दुकानी प आपन, इहे दुकनिया हुआ। लेकिन दखिनहा का भगवती धरे तो कहत है गाजर मिलते नाहीं है, साफ साफ कहत बा कि यहाँ गाजर नाहीं मिलत है। अच्छा जिज्जी, अब्बा कही त हम देखी दिया था कि नाहीं। अरे हे भैया, दइ दियो गजरिया, काहे नाहीं सुनते हो? मने इहे दुकनिया तो हुआ, ये बड़े जने अभी लइके गए हैं यही दुकनिया पर से, वही बताए हैं पता वतवा, मने इहे दुकनिया हुआ है। तोहरे सब पगलाए तो नाहीं गहू? मने ई गाजर का दुकान देखात है तोहरे सब का? ई कुल का धराई हो, नाहीं तोहरे सब देखती हो? यहाँ गाजर मिलत है कि यहाँ ठेला वाला गाजर मिलत है? कई दाई समझाई तोहरे सबके तो समझे में नाहीं आवत है। अरे हे दखिनहा, ई बनवरिया धरे पूत हमा लागत है चूतिया बनाए सब, सबका का? कैसे जाओ ई दुकनिया में ले लो? मने ई कस जवाब दिया तो गजरिया है नाहीं है? हे भैया, दइ दियो गजरिया, बड़ी ठंडी है भैया, दइ दियो गजरिया। तोहरे सब सही बताई तो बहुत खराब मेहरारू हो। एक दाईं कह दिया यहाँ गाजर नाहीं मिलत है तो काहे हमार दिमाग चाटे हो? सुबेरे से वैसा हम परेशान है, तोहरे सब और परेशान करे हो आई के। ए हमार जिज्जी, फिर से पूछो, कौन पता यही ना बौखियाए गो, मने गजरिया यहीं से लइके गए, यही कहा था नाहीं मिला है गजरिया। फिर से पूछो। ए हमार भैया, दइ दो गजरिया भैया, ठंडी महीना नहाए वहाए में बड़ी परेशानी होत हमार भैया। अरे बहिन जी, तोहरे सब सही एक दाईं कहे नाहीं मनतिउ। मने कही थी गाजर के दुकान नाहीं हो, काहे परेशान बहु? मने एकदम दिमाग खराब कर चुकी हो तोहरे सब। हे भैया, रिसिया ना परो, मने अब परेशानी रहा तब हुआ कही था दइ दियो। ठंडी महीना है, ठंडी में नहाई थे भैया, छोट छोट दुइ ठो लड़के हैं, वही ठंडी में अपन सुबेरे नहाई थे, वहन लोग नेटा पोटा बहाए लागत है, तनी पनिया गरम हो जात है तो सही रहत है। नहाए धोए में अपन पानी गरम रहत है तो बढ़िया रहत है, और जुकाम जब बुखार धइले था भैया, दवाई करावे पड़त है। इन नाते कहत रहे दइ दो गजरिया तोहरे हुआ तो तू कहत हो भैया नाहीं हमरे गजरिया। अच्छा, अच्छा, अब समझ में तोहरे सबके भाषा। जा दादा, गाजर नाहीं, गीजर कही जात है, गीजर। पानी गरम करे वाली मशीन हो, जानियो? हे हमार जिज्जी, का कही से कीचड़, जौन बहात है कीचड़वा उ है। और का फुसुर फुसुर हरिया बतुआत हो मने? हे भैया, का कहे हो कीचड़, जौन कीचड़वा बहात है उहे कहत हो का? ए हमार दादा हो, मने तोहरे सब एकदम अनपढ़ हो जान परत है। कीचड़ नाहीं कही थे, गीजर, गीजर। का करी भैया, मने उतना अंग्रेजिया हमरे नाहीं आवत है, तब नाहीं जान पावत है, तो रिसिया पर गयो। रिसिया परे वाली का बात है, तोहरे सब ऐसे बतिया करत ही, एक दाईं बताए तब नाहीं तोहरे सबकी समझ में आवत है। हे जिज्जी, देखियो कैसे मने मूर्ख बन गवा गया करे सामने, कितना बेइज्जती भा, अंग्रेजी नाहीं पढ़े आवत, देखो ये ले हाल, नाहीं जान पावा गा हमरे सब, कीचड़ कहत बा कि गीजर कहत बा, कितना बेइज्जती आज भा बताओ। हे दखिनहा, सही कहत हूँ, अंग्रेजी पढ़े रहा सबसे बढ़िया रहा था मने, ई कितना बेइज्जती कर दी, देखो कितना बेइज्जती होई अपने सबका यार, ये से नाहीं जान पावा गा अपने सब। हे तोहरे जनी का भुसुर भुसुर बतुआत तू, तनी यहाँ ताको, और हम गीजर देखाई थे, और ना गीजर कह पाओ तो गरम करे वाला पानी कहा करो, मशीन कहा करो, कि हमें गरम करे वाला पानी वाला मशीन दे दियो। अरे यहाँ बतुआई तो समझियो गए, हम शहर कहार होती तो तोहरे सबका भाषा तो और क्यों ना समझ पावत जानी। हाँ, गीजरवे नाहीं मिलत है, बहुत कुछ है दुकानी मिलत है, टीवी मिले, सीडी मिले, और कुछ मिले, और कुल मिलत है, खाली गीजरवे नाहीं मिलत है, जौन चाहे तौने ले जाओ। अरे नाहीं भैया, वह मशीनिया चाहत रहा पनिया गरम करे वाला, ऐसा ठंडी में बहुत दिक्कत हो जात है भैया, वही नाते वह आने आ रहे ना, और हमरे सबका नाहीं कुछ चाहिए। हाँ जिज्जी, अब ध्यान रखे रहो, कहूँ बोले से पहले सोच समझ के बोला करो, ऐसा ना बोला करो, बहुत बेइज्जती होत है जानी। सही कहा थी ललका बहिनी, जब पढ़ा गवत अंग्रेजी तो कितना नीक रहत। तो बाबू भैया बहिनी, वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट कर दियो, लाइक कर दियो और सब्सक्राइब करे ना भुलाओ भैया। हाँ भैया, अब के जमाना में इंग्लिश पढ़ब लिखब जरूरी है। हमरे सब देखो ना अंग्रेजी जान पाइत और देखो काव का काव कहि दिया जात है। हमार वीडियो अच्छा लाग होई भैया तो अपने नात रिश्तेदारी में शेयर कर दियो। हाँ, हमरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हे भैया, जौन वही ललकी बटनिया रहत है, ओका दबाए करिया कर दिया करो। हाँ भैया, बाबू बहिनी से हमरे नमस्ते। हाँ भैया, जौन दखिनहा कहिन हुआ हमरो जाने रहो, भुलायो ना हमार भैया।